ले चल इनका मनाई कीन जाए, चल। साहब, साहब, आपका गड़िया कहाँ खड़ी है? यह देखा सारे साहब, सार लागा सबसे बड़ा चोर ई है, गाड़ी पूछत है। हाँ, तो डंडा। अरे साहब, गाड़ी चोरावे के नाहीं बात करत ही हम, बैठे बिना पूछत ही। का करे ऊपर बैठे हमरे गाड़ी पे? साहब, पिछली दाय ना जुआ खेलत पकड़ा गए रहे ना, तो सब बैठ ले रहे सारे, हम खड़ा हो गए रहे। हवलदार गिर पड़े। का कहा? हवलदार गिर पड़े। के हई हम तोहार? अरे होबे यार, जीजा है। जीजा है तो जीजा कह के बोलावा कर, नाम ना लिया करा, समझे कि नहीं? एक बात सुन ले, हियाँ ड्यूटी बाटे, जीजा सार के रिश्ता घरे निभावा जाए, हियाँ ड्यूटी सही ढंग से होए चाहिए, बता देते ही। रिश्ता में बड़ा है तोसी हम। अरे बड़ा होबे तो हम जौन आप पावर में बड़ा है तोसी। कहा जात रहे कि हियाँ के रोड बारिश की वजह से खराब हो गया है। तो का करी, बनवाइए का हम? तोरे इतना हैसियत ना न बनवाए लेबे। हमरे बहिनी के तनख्वाह से जौन आटे तोहार पेट भरत है। तो उनका पेट कहाँ भरता है बे? हाँ? अरे यार, उनके पेट उनके तनख्वाह से भरत है। फालतू ना बता देता ही, रिश्ते में बड़े हैं हम तुमसे। अरे रिश्ता में बड़ा होबे तो होबे। ओए, यहाँ आओ। का बा साहेब? इधर जा रहे हो, बहुत जरूरी है क्या तेरे को? अरे यार, हवलदार गिर पड़े, कुछ तो दिमाग लगावा करा। वह बैल बुद्धि वाला दिमाग लगावत है। हाथे में का ले यहाँ डब्बा, का करे जात हुई, अब तोका समझ सकत है ना। दिमाग तो सारा हमार तोहार दीदी चाट डाले यहाँ। देखा, फालतू की बात नहीं, ये सब बात घरे, ठीक है? यहाँ ड्यूटी पे है। ओ, मंजौका देवी घर किधर है भाई? साहेब, ऐसे जाएं सीधा। रुक। हाँ, बता। सीधा जाएं। हाँ। आगे से ना बाएं मुड़ जाइए। दाहिना हाथ बाएं। हाँ, बोल। बाएं मुड़ जाइए ना। हाँ। फिर दाएं आपका मुड़े क्या है? बाएं गए, सीधा मुड़े। ना साहेब, सीधा जाएं, बायां मुड़े। हाँ, तो सीधा जाते बाएं दे मुड़ के। अरे तो यार हवलदार, अबे यहीं है, अबे मुड़ा नाहीं ना। हाँ, तो ओकर लिखे जाए ना, कैसे कहाँ मुड़े का सब, तबे पहुँचे होए का वो थी। पगलवा डलबे यार। और आगे? फिर दायां मुड़े क्या है, दायां। फिर दायां मुड़े क्या है? हाँ। एक काम कर भैया। हाँ? चला यार, छोड़ देते हमका, ओकरे बाद आया तो निपटिया। साहब, पेट झरता है बहुत जोर जोर से। साले साहब, इसको जाने दो, इसका पेट एकदम चलनी हुआ है। एक बात बताई, तोका कहे ना, ये रिश्तेदारी घरे जो गया यार। रिश्ते में बड़ा ही तोसी बता देता ही। हाँ तो यार, पावर में हम बड़ा ही। हाँ हम तो दरोगा, तू हवलदार। हाँ तो सारे हमारे सारे रहबे तू। जाई साहब कहत ही। अरे यार, जाओ यार तुम। जा तू, हटा हियाँ से। चला। साले साहब। का बा? गांव हिल गया, हम तो गांव होशियार रहा भाई। अरे का चीज के डर ये है यार? अरे गांव बहुत पगलान कुकुर घूमत रहा थी, अगर काट ले जान ले 14-14 सुई भोंकाए। कुकुरियन के भोंकाए 14-14 सुई ना? 14 सुई का कुकुरियन भोंकाए बे? अरे यार, सबसे बड़ा पागल तू ही ना है। हम पागल है? तो और का? ओनहुन काट लेइहैं ना, तो सोचिहैं कौने पगले का हम काट लेन कि हम पगलाइए। लेकिन एक बात और है साले साहब। का? सबसे पागल तू और तोरे बाबू रहे हैं। काहे? कहे के पगले के साथे बियाह करे हैं। अरे यार, तोहरे बहुत दिमाग है यार। चला, आवा। हाँ, दिमाग है सारे नहीं के। हवलदार गिर पड़े, आवाज मारा तो। तोका कह दा, कहे कि हमका जीजा कहा करा सारे नहीं के, बता देता ही। अरे यार जीजा, आवाज मारा, केउ बाहर निकले। ये सोच है। लेकिन एक बात आ साले साहब। का? जब ड्यूटी के घरे जाइत ना, हाँ। दरवाजा खोलवाए, तोहरी दीदी ना खोलती दरवाजा यार। अरे तो यार, हियाँ जौन ड्यूटी पे हा, हियाँ दीदी ना आए ना अंदर बा। ओ। हेलो। हेलो। अरे यार, गिर पड़े, फोन नाहीं लगावे का है, आवाज मारा, केउ अंदरवा से बाहर निकले। दरवाजा खोलो। हाँ, इस तरह। कोई है? का साहेब? मंजौका देवी? हाँ। वाइफ ऑफ पोकई? हाँ साहेब। चोरी रिपोर्ट लिखाए रहे का? साहेब, रिपोर्ट लिखाए 3 दिन होइ गया, आवत है, इतना लेट तू सब जने। इसीलिए तो हम पीछे के दरवाजा से आ रहे हैं ना हम। अच्छा। हाँ। ये बताओ बहन जी। हाँ साहेब। का का चोरी भा है? साहेब, जितना सोने के सामान रहन, सब उठाए लइ गया। हाँ। साले साहब। हाँ। कथरी, तकिया, मान ला मौसम है ठंडा, रजाई लइ गए सारे। अरे यार, गिर पड़े, दिमाग खराब है का यार? और सोने के सामान की बात करती हैं, गहना। गहना के नामे ना आई। और आगे? पाँच पैकेट अगरबत्ती, आधा किलो कपूर, एक पौवा लवांग, जायफल रही हुई जौन आधा किलो, एक पौवा। एक बात बतावें आप। हाँ साहेब। आप घर में क्या ओझाई करत का? नाहीं साहेब, ओझाई ना हो। तो इतना सामान रखा काहे बिना है सब? असल में ना सामानो रखा रहा तो पूजा उजा करे में लागत ना ही बिना। साले साहब। हाँ जीजा। हाँ, ऐसे बोला करा ना, ऐसे बोला था यार, तबीयत हरियर होइ जा, जीजा हमको कहा करा, समझा? हाँ, तो आगे बताओ, का कहइ चाहत रहा? ई जौन समनवा चोरी भा है ना, हाँ, हाँ। ई हमका लागत तगड़ा ओझाई करत है। ये तो हमरे ना समझ में आवत है यार। कतो माल धनी भूत करे बिना ना लगे सारी। अब एका तो भाई पकड़े के बाद पता लागे। चला, लिखे है ना सब? हाँ, लिख तो लीन ही। ई बताओ बहन जी, आपका केहू के ऊपर शक है? हाँ साहेब, अपने आदमी के ऊपर हमका शक है, दूसरे मेहरारू से बतलात है। अरे सड़ुआइन, उ सब ना पूछा जाता है, जौन मैटर चोरी भा ओकरे बारे में बतावा। ए, गिर पड़े, आपइ हद पार होता है, का जान ला कौने पदे सड़ुआइन भई यार। अब भाई का कहा है? बहन जी। हाँ, तो तोहार बहन का भई हमारे? सड़ुआइन। हाँ तो? अरे तो यार, हियाँ केस डील करे के आवा है। हाँ, तो इस तरह का होती, बीच बीच में रोमांटिक बात ना करा कर, हम बता देते ऐसा है। हाँ, तो जेल जाए के तैयारी बनत है, यो जान ले। हाँ। सारे में के छोड़ोगे ना, का जेल जाब तो? अरे यार, हम काहे छोड़ाउब यार, कम से कम यह सोचब, एक पगले से छुटकारा तो मिला। ठीक है, कौनो बात नहीं, तुम्हारी दीदी अकेले पड़ी रही है, हमको का, हम जेल में रहब। नहीं, छोड़ाउब यार जीजा, छोड़ाउब। अरे भाई ने खर्चा जब झेलबे त पता चले। तो बहन जी बतावें, केहू के ऊपर शंका होए गाँव में तो बतावें, कार्यवाही होए ऊपर। अरे साहेब, हमका इतने शंका हो तो हम हेर न ले, तोरे लगे रिपोर्ट लिखावे आई फिर। साले साहब। हाँ। ये बतावा, ये रिपोर्ट लिखा था तो चिड़िया के चंगोल बनावत है बे। अरे यार, काहे बिना तू हवलदार रह गया? अगर इतना ही ज्ञान होत ना तो आज दरोगा होत। चला देखा तही बड़ा कितना दरोगा है तू। चलो फिर। साहेब। का? हमरा डरू लागत ये है, लेकिन बताए देत हम बाटे ना, रात बिरात हम हाजिर है, बतावा हमका। साहेब। हाँ। जौन चोरिया करे यहाँ ना, हाँ, हाँ। हमरे गाँव के एक जने छोटा हाथी है ना, उन्हीं के ऊपर हमका कुछ कुछ शक बा। बस, यह इतना देरी से पूछत रहे, लेकिन अभी तक बोली नहीं निकलत रही। छोटा हाथी। गिर पड़े। चल के कार्यवाही फटाफट करा। का करी? अरे कार्यवाही यार, अगरबत्ती कपूर का सवाल है। हवलदार गिर पड़े। तोका सारे कितना बार कहे कि हमका जीजा कह के बोलावा कर। हाँ तो जीजा ना कहबे यार। ना कहबे जीजा? ना कहब। आजे ड्यूटी के बाद जब तोहार दीदी ना तलाक दे दिन तब बताए हमका तय। हाँ तो तोहका जेल ना पठाई दिन तो हमारा नाम दरोगा नहीं हो। तो रही है तोहार दीदी अकेली पड़ी, हमका ना दिक्कत है। हाँ तो फिर छोड़ाओ वकील कह के और का। हाँ तो कह दे, कह के हमका जीजा कह के बोलाओ करते, ड्यूटी हो चाहे घरे चाहे, हमेशा जीजा कहो कर हमका। अरे तो यार भाई ड्यूटी पे ही घर कह दे। ऐसी नहीं मतलब है, रिश्ता रिश्ता होत है। अरे यार जीजा। हाँ, फिर बोलाओ जीजा। जीजा। अबे दुइये बार, तीसरी बार बोलाओ जीजा। अरे तो यार हमका तलाक थोड़ी देता है यार, तीन दाएं बोलवावता है। जीजा। हाँ ठीक है, का पूछत रहे, पूछ। ई बतावा ओकर छोटा हाथी के घरा कहाँ बा? तू तो यार साले साहब हमसे ऐसे पूछे जैसे हमरे बुआ कीन रहे गाँव का अथी कहाँ बा। अब हमका का पता कहाँ बाटी? अरे बुआ नहीं कीनिया, हम का तई भांग गोली खाए या का अबे बताइस तो। नक्शा लेके घूमत है का हम पूरा? बस यह चेक करे चाहत रहे, तू ड्यूटी पे कितना खरा उतरत है। चला। साले साहब लगा मोटा हाथी है यार। अरे यार, मोटा हाथी नहीं, छोटा हाथी। अबे ओए, अरे, हट। कौन है बे? हैं? ये साहब। कौन है बे? मार तो मार। तेल लगा के डंडा साटूंगा, सही हो जाएगा। ई बताओ, माल कहाँ है, माल? साहब, हमरे तो कुछ सेटिंगे नहीं, माल कहाँ बा? अबे, ओका नहीं पूछत ह। तब साहब? अरे, सोना किधर है, सोना? अच्छा साहब, अब कथरी बिछा के सोते ना रही ना। दिमाग खराब है, हैं? दिमाग खराब है दिमाग। ये बताओ, गाँव में तोहरी चोरी भया है? अच्छा हाँ साहब, वो 3 दिन पहले भा रहा है। ए साले साहब, हमार डंडा इस्तेमाल न करा, अगर टूट गया तो जान ले, ठीक ना हो, हम बता देते ही। ये बताओ यार, गिर पड़े, हियाँ मुजरिम पकड़े ही आए है यार कि तू? हाँ, तो का होती, वैसे मारा ना, धक्का डरवावा, तो हमार डंडा काहे लेते हैं? एक बात नोट करा पहले, कहत है गाँव में 3 दिन पहले भया है। हाँ साहब, वो असल में जानता है, एक दाँव बहुत पहले गाँव में चोरी किए रहे, तब से चोरी हो ना, हमहिन पकड़ा जाई थी, चोरी ना करी तबो। अच्छा। यह तो हर चोर कहत कि हम चोरी ना किए है भाई, मार तो मार, जान ले, कहो लीद निकाल ले, बता देता ही। जब चोरी कीने ना, तो कहाँ से बताए दी? गिर पड़े। हाँ साले साहब। ऐसे ना माने, लगा एक ही पहले तो। अरे यार, गिर पड़े, हम अपना नहीं मारे कहत ही। हाँ। एका मरबे तब बताए। साहब, हम चोरी ना की नहीं। बोल रहे ना। बता, जल्दी बता। साहब, चोरी कीने ना, कहाँ से बताई? साले साहब, एक तो यार टाइमिंग में खजुलिया खजुआए लागत है यार। अरे यार, गिर पड़े, ना काम हो तो हमका लाओ। रुका रहा, खजुआ ले दे। जौन गोला दगावे वाली हो तो लगाओ, सही होई। का कहे? साहब, काहे मारता, चोरी जब कीने ना ने हम? ये ऐसा ना माने गिर पड़े, एकरा लगा दो चार डंडा तब बताए। अरे साहब, रह दे। ए! मुंह खोल। यार, एकदम पागल है, पागल है, कहत है, पागल है। तो का इतना मुंह खोले कहत है? कौन कहता मुंह खोले? गिर पड़े का तुम समारा पागल है हो। साले साहब, ये तो है बिरादरी मिलता है। दिमाग ना खराब करा, बिरादरी उरादरी के बाद में बात होई। साहेब। हाँ। कुछ पैसे कौड़ी लेके छोड़ देना। ओहो, एका मतलब चोरी है करे है। तू घूस खरीदे जाता हमका, हैं? तू का लगत है कि हम सब बिकाऊ ही? ओमे मनई ना भाई, हम सब बिकाऊ वाले, समझे ना? एक काम करा गिर पड़े। किनारे बात कर ली ना। अरे यार, समझत हा कुछ ना? एका लाई चला पहले थाने, एका उल्टा टांग के बेल्ट बेल्ट मारा, तब समझ में आए, एकरे तब बताए। काहे साहेब? हाँ। हम अकेले चोरी ना किए, तीन जने और हमरे साथे हैं। ओहो, साला पूरा गैंग चला रहा है ये। हाँ, इससे छोटा हाथी नाम नहीं है इसका। कहाँ है बे वो लोग? साहब, आओ, चला लिया चलते, हमका पता है सब कहाँ मिली हैं। चल। अबे कितनी दूर है? बस साहब, पहुँचे वाला है, बोले जी नहीं, भाग लेंगे उधर। हवलदार गिर पड़े। अरे यार, तुहू पकड़ ल्या, हम सीनियर होके पकड़े, यही वैसे चलता है। हम तो आज ये जाई, नहीं चला। अरे चलते ही दीदी के लगे फोनो लगाए दे। नहीं, उनके लगे जिन लगावे ना, केस उल्टा हो जाए। चल, कट। 500 पे 100। चला हो तू। 100, 200। ज्यादा दे दिन भाई। चला। 200 चाल है अब। 100 और काटा हमारे। 200 के नीचे अब ना चल पाऊ बे, 100 के जमाना का, 200 के चाल मारे ही। अरे 200 ले। भागे प्रयास ना किया तो सब तो चारों तरफ पुलिस घेर ले है। पागल है का यार हवलदार? का भा? दुइये जने है, ते चारों तरफ से घेर लेबे। का इतना सब तैयार हो गया था? ये बहकावा था बे। हट, हट, हट। कुछ ना साहब। क्या भागक प्रयास ना कि हम बता देते हैं। ई बताओ। ए, रुक। साहब। पहले ई बता, चोरी भरा ना आज के 3 दिन पहले? हम जौन गए नाप तौल के मारे बस। पकड़े ही। नाप तौल के मारा, हैं? वजन करके मारे। ओकरे बाद ज्यादा मारबो न करे। यार पागल है गौनम का, हमरे नहीं समझ में आवता है। पहले मेन बतिया पूछा। तू बता चोरी के करी? साहब मेन ठेकेदार नहीं है। अच्छा। साहब, हमन चोरी करी, हमन सीना चोरी करी। सीना जोरी, सीना जोरी कर जा तू। लाई चल थाने, लाई चल तो बताई। साहब चोरिया कब भय रही? 3 दिन पहले चोरी भय रही। 3 दिन पहले साहब हम ससुरारी गए रहे मेहरारू के लेके। उहे चोरी के तो गए रहे हैं। अकेले मारता सर। यार, ज्यादा बोलता यार, गिर पड़े। फालतू जबान नहीं लड़ा, मार तो मारना, मैं तो आज जान हम कलेजी निकाल लेब। इनका ले चला हियाँ से। ले चल, थाने ले चल। ले चल, इनका मनाई कीन जाए। चल। साहब, साहब, आपका गड़िया कहाँ खड़ी है? यह देखा सारे साहब, सार लगा सबसे बड़ा चोरी है, गाड़ी पूछत है। अरे साहब, गाड़ी चोरावे के ना बात करत ही हम, बैठे बिना पूछत ही। का करे ऊपर बैठे हमरे गाड़ी पे? साहब, पिछली दाईं ना जुआ खेलत पकड़ा गए रहे ना, तो सब बैठ ले रहे सारे, हम खड़ा हो गए रहे। बहुत ईमानदार है। चल, चल, चल। ले चल। तै खड़े खड़े चल।